चलो, इस गली में हो गया है, इस गली में बचा है बस। या गली में सब चोर है, ये हमको जानते हैं तू। वही गली में तो ना कुकुरवा देखा है? अरे सर। कैसे रपटा, बच गए नहीं, चड्ढी खींच लिया मेरा तो। या, खुदा दे हैं। एक इसका घर है, यहाँ पर तो कोई दिख नहीं रहा है, नाम लिख लेता हूँ। टोटिया चोरा ले। देखो, पानी आ रहा है कि नहीं, खींचो। पानी का आवत है यार, मैं चोरा चोरा सब रख ले, गुल्लैया पेल लेंगे। पानी ना आया। गुल्लैया भी पेल ले। लिखा है 200 धारा। लिख दे रहा हूँ, लिख दे रहा हूँ। धारा लिखा। अब इसको अपने आदमी को बुला के इसको खुदा दो, अब इसमें नहीं लगेगी। इसमें नहीं, ये में लगोगे ना करा। अब इस गली में नहीं लगेगी। हाँ, गली में पैसा घर है। चलो आगे देखते हैं। चलो। चलो। चलते हैं अब। नंबर तो लिख लिया हूँ इस गली का। वो गली ना चल, पहले ये गली देखा। हाँ, इस गली में। हाँ, ये गली में। आए, कहो। हाँ। इस गली से आओ। हाँ, क्या देखी तो? इसी रास्ते से चलना और कहीं मत चले जाना। क्या घरे में घुसेर दे यार, सेक्रेटरी ना, तू कुछ ना ससुर। बताओ बे, कुकुर सुकुर काट लिए तो? कुकुर काट लेगा तुमको? हाँ? चलो पहले सीधे। टिको, टिको करे यहाँ। टिको, टिको। चला देखी, यहाँ कौन टोटी ओटी है? रास्ता से चलता। घरे घरे घुसेर देता है। और? का करबा और? एक 5 रुपया चाहिए ना, पियावता है। और गली गली घुमावता है। चाय नहीं पिलाया, सुबह चाय नहीं पी के आए। अरे यार, कहाँ पिया है? चलो, सेक्रेटरी की जान लेनी है। मगर यहाँ पर तो हो गया है। उधर होइगा, इधर आवा। इधर चलना है? हाँ। चलो। बहुत गर्मी भाई, कहो। हाँ, गर्मी तो है, ये का एसी लग रहे? वही लड़की को बुलाओ तो। ज्यादा जिगे जेगर ना कर, अपना सेक्रेटरी भाई बुझ रहा, जिसको चाय पानी पियाऊ, बस ऐसे लेबे लेबे कहे, अरे बोलो ना, ना पहले लिख पढ़ ले, तो का बहिनी रास्ते में चाय पानी कराए दी। अरे लिख पढ़ ले, वो चाय दुकान चाटी छोड़ा दे। चाटी छोड़ा दे, पहले उसको बुलाओ। बुलावा, हम ना बुलावा। चेक करें, बुलावा, हम ना बुलावा। बुलावा। बुला दियो, इतना गरमात काहे हो? अरे यार, चाय दुकान छोड़ा दे, भूख लाग गया, पेट खरोरत है, तो यार, बुलावा, हमारा मूड ना खराब करा। सेक्रेटरी तू भाग, हम भाई। गली गली तू पैसा लेबा कि हमें देबा? तुम्हें देबे ना, तुम्हें अपने साथ देखा तो 4 महीने तनख्वाह रोके यहाँ। 4 महीने तनख्वाह रोके, अब 1 रुपया ना दे, ठीक है, हम बुलाओ तई। हाँ, बुलाओ। ए छोटू, इधर आओ तो, इधर आओ तो। तुम चिंपांजियों। तुमको दिखाई नहीं दे रहा, टोटी चेक करने वाले हैं। लो घास खा लो। घास खिला रहे हो, इधर एक गिलास पानी पिला दे। पिला दे भैया, पिला दे इनका। इनको हम पिला दे? हाँ, पिया दे, खिला दे। तुमको दिखाई नहीं दे रहा है, सरकारी बिल्ला लगा है, टोटी चेक कर रहे हैं। कहाँ पर? उस गली में तो साले कुत्ते ने मेरी चड्ढी नोच ली। बिल्ले कहाँ लगा? ये लगा नहीं है? अरे देख ले भैया, बत्ती मार देख ले, बिल्ले लगाए हैं, देख ले। क्या करना है? टोटी चेक करना है तुम्हारे घर की। हमारे घर में टोटी नहीं लगा। नहीं लगा है तो चलो उस गली में दिखाओ, टोटी वोटी लगा है। हमें लगे इतना टाइम ना है। टाइम ना है ना? हाँ भैया, जा तू छगड़ के चरावत हो, जा। जा यार तू फिर। हाँ, जा तू। कौनो इंसान के नामे ना है ना। अरे, तो सौरा कौनो नहीं है। चला जा, चला तू, तू बहुत गरमाना जो ना, चला बताई। मैं मिले? देबे ना? तोरा गधरा को बुलाया होता है। बाल्टी चाय पियाओ। बाल्टी ना है, तू भाई बस जलेबी खाओ। ना कर देखा, ना कर तो हमरे घर के नौकर ना जानते थे। चला। कहाँ नहीं कहाँ, कहाँ देखा था? तू यार चुप रहा। ई गली में होई के बा ना? ये गली में होई एक टोटी रही, वो टोटी खुल गई रही। तो ये गली बचा बा। हाँ, चला, लो, रोपा। या लाग तो आए। ला, पी लिया जाए के। लाग तो आए। पियास तोरे लाग गया हमरे। एमा पानी आवता है, लिखा है का? 333 लिखा धारा। अरे तो का वाला था यार? लिख लेते हैं ना, ये नलका खुल गया बा। नलका ना, टोटी हल गया तो यार, कैसे सेक्रेटरी है यार? नलका खुल गया कि टोटी खुल गई? हाँ, हाँ, वह खुल गया, देखा यार, नलका खुला बा कि नहीं? और वहाँ घर में जा तो देखा, जा देखा। यार, कैसे हुआ है यार तू? अरे यार, 4 महीने तनख्वाह रोके है। जाता ही, बहुत जा। दिखावा था, चला था, बताई थी। हाँ, चला बताया, जो बताया। यार, जगावा, निद्रा सोवत हूँ, ये का लाठी ना, का सेक्रेटरी गाड़ी में घुसे। यार, तै तो बहुत भाव खाता। चला था, हाँ, देखा, अबे कर। ऑफिशियल चला था, बताई थी। ऑफिशियल का था, ऑफिशियल कुर्सी ना बेच दे। चला, चला, देखा। दादा, ये दादा। कौन है रे? आज का रे? टोटी चेक करे वाले हैं। हाँ? टोटी चेक करे वाले। किस? हमार टोटी चेक करता, हाँ? हाँ। दादा वाली ना है। अच्छा। वो वाली, पनिया वाली। पानी वाली टोटी चेक, तो हिसाब पागल हो गला का रे? घर में तक घुस गया है। अरे, चैनल खुला, हम बुलाओ तो हैं, और बहरवा तू आवाज दिए रहा। का बात तू दादा, दादा करे, अब तुमसे देखो मतलब कि भाई, नहीं, तो किस? का होई गई? दादा, हम इनकम टैक्स वाले ही, टोटी चेक होती है घरे घरे, वहारी तो टोटी खोल ले, या खोल के ये लाई ले। टाटा नेक्सो वाले। टाटा एक्स वाले? हाँ। ये कहा टाटा एक्स वाले? बोलबो, नई कंपनी खुली है दादा, ये तो गपर गपर करत है, इसको समझौते ना करते। के साथ टोटी, कौन टोटी आ चेक कर? दादा, दादा जो एका ले, ये हमार लमकवा है, धारा एक ठिक बटुर जावा सर। दादा जो घरे घरे हाँ दादा, आपके टोटिया कैसे खुल गए? वाह भाई। ये नहीं लगवावे तो हम पानी नहीं, हम पाइपिंग खुदवा दे रखी। हाँ? हाँ। वाह, बैरवा लागा चेक ना के, हाँ? आओ चला, तू चला, चला। दादा मन खाता चाबी ना है ना। किस चाबी? दादा, ये चाबी है, इंजन लगा जो चाबी है का? अच्छा, ई पनिया वाला चेक करे आया है? हाँ दादा, वही तो तू समझा। अब है ना, अब है ना। हुआँ तक दिन बैठा है लेने 2 घंटा माठा कह दे रहे हैं एकदम। हाँ, तो ई बतावा, 4 महीना से हमरे सारे ओका खोद दे है सब जने मिलके। अरे दादा, खोद तो दे, वो लेबरवा बीमार होइ गया। और सारे आए रहे, दो जने टोटी लगा, मार देवाल खोदत रहे, ना अबे तक पानी आइस, ना कुछ, पानी ऊपर देखत है, सब हियाँ पानी आवत है। तोरे लिखे ना आया होता है? हमरे पूरा गौना में अबे पानी ना आया है सारे। अच्छा, हम लिख लेता है दादा, आज जाए तो कल पैसा वैसा मिले का? हाँ? पैसा वैसा मिले का? नहीं दादा, अंगूठा लगावत ही बस। साइन करा। साइन का सही बात की, सोचे ना पैसा लाग गया ना। ओका सब खोद ले जा, ठीक है ना, मार दे, उखड़ पुखड़ जिए, ठीक है? अरे दादा, वो सरकारी योजना है। सरकारी हुए, परकारी हुए, हमसे का मतलब है? सरकारी आप पानी तो आवे के चाही, अपने पानी तक ना है। दादा का न ले जाइए तो बेच के गुल्ले ये खा ले। ओका नमक ले ले बेच के। का कुछ भी कर ले। तो चेक कर लिया भैया? हाँ दादा, चेक कर ले यही। हाँ। और कैसे निकली ये टोटिया, ये जाना चाहते हैं हम। तो तुम्हें लिम्का उमका पियाई कि? ना है, नहीं, लिम्का उमका ना पियाओ दादा। नहीं, पी ला, एक लिम्का पी ला। नहीं, दे देते नहीं, कब लिम्का जी ना। नहीं, ना, ना, लिम्का पीबा? ना, बस काट रहे हैं, दो गिलास पी अब। तो भैया, कुछ पैसा वैसा ना देवा का? अरे दादा, हम कौन कैशियर है लेके टहरते, हम कुछ चेक करे वाले, चेक करते ही बस। दादा, तुम्हें कहा दे, चेक, चेक, 5 महीने जा यार, राजू नहीं के मारे मूड खराब कर दिया। हम तो सोचें कुछ पैसा वैसा योजना वाला आया, पैसा वैसा मिले यार। हमें सोच मारा। का भुनभुनाता भैया? दादा, ना, ना, बताओ, तो चला जाए कि अभी? तो का भैया, अपन ले जा, ठीक है ना? हमें, हमरे के नलका, हमरे के पाइप सही खुदवा ले जा। हाँ, खुदवा ले जा। ठीक है दादा, चल। ओ, मार देवाल सही करा दिया, पैसा हमें दवा दिया। ठीक है, ठीक है। कितना वाला, कई बोरी, एक बोरी लाग गई मसाला? पता ना, एक बोरी मसाला लागे, चार अब दवाई पूरी गिर के तो कोई मसाला बन गया, तुम अभी बात सेक्रेटरी की क्या चपरासी है? अरे, तो तू तो ना देखा था, कब बकर बकर करे है। मैं कम से कम भैया, तो खुश हो, ठीक है, तू लोअर में आ थोड़े सा। दादा, क्या करी दादा, बस ऐसे ही। सीटीएम ऐसे बैठा रहे ना, सीटीएम कर चला। बताओ तू ना, हमारी क्या तू है? अच्छा, ये बताओ भैया, पैसा वैसा कुछ मिले कि ना मिले? अब ना मिले दादा, जब पानी आवे लागे, उम्मा चेक होए लागे, तो मिले थे। हमें पैसा मिले? ना है दादा, 5 साल के बाद पैसा तुम्हें दिए के पड़ी। हाँ, 5 साल तक फ्री रहे। नाहीं तो ओका हमरे सारे ओका तुरंत खोल ले। चलो ओका सारे खोद ओका, चलो। पाँच पैसा अरे दादा, 1 रुपया ना ले तो भी साहब झूठ बोलत बा। हाँ, बोल ले, ओमा से बता है, ओमा से करबा। दादा, 5 साल तक फ्री में पानी रहे। हाँ। उसके बाद 5 साल के बाद 250 रुपया जमा करे। हाँ, तो ये बताओ ना दादा, तो हार्ट अटैक आई जी, बताओ, बताओ। अब हाँ, चला, चला देख। चला देख ले, तू देख ले। चला हो, चला। भैया, एका जानता, हाँ? दादा। ए, हमार देवाल खराब कर दे हैं, या देख ला, तोड़ दे हैं, ठीक है? हाँ, इतना वो तो लेबरवा बताइस हमसे कि लाग गए फरुआ। हाँ, लेबरवा बताइस, तू कबो देख के आया है? एमन गपर गपर ना करा। एमन देख ले, पानी ना आता। दादा, मैं ठंडा दे, पानी दे, पानी। देख भैया, एमन कुछ आवत ना, ना, देख, आँख डाल के उंगली अरे हटा ना, पिचकारी मारे पानी। हाँ? का पानी ना आता, का पिचकारी मारे, 3 महीना सारे। गपर गपर बोलत है हमरे, उनका सबका भड़काए देत है। कुछ पैसा वैसा देत हो दा यार, कुछ पैसा वैसा। दादा, नहीं दादा, अबे कहाँ मिले पैसा? अबे हम खुदे ना पाइन 5 साल से, इन्हीं का ना देने की चड्डी ना खरीद पाएंगे। हाँ? तो एका उखाड़ ले जा, ना हम दादा, उखाड़ा ना, एका ऐसे एका उखाड़ा, ऐसे रहा, कहिया पनिया आए मन, कहिया पनिया आए फिर? अब दादा, ये देखा का बाद टंकी बंद किया माई में। अब पानी रिटायर हो हमरे जाए के बाद आए पानी। अब 1 महीना के अंदर ना आए तो एका बेच के हम नून ले लेब। नून ना, तेलो ले ले दादा, हम बोलम ना फिर अगर 1 महीना के अंदर। का बोले, रिटायर हो जाते। लिख ले, कल लाए के कच मसाला वसाला में छुपवा दे। अच्छा, अच्छा, बोले सिलमट लागे। हाँ, ठीक है, पैसा ले जाओ।